अपलक्षी वाला दिन आइगा भैया, घामे घाम है चारों तरफ। यार, कौनो काम धंधा बताओ कि जहाँ काम ना करे के पड़े, पैसा खूब आवे। अब काम कौन बताई, या तो ले आओ चार ठी भैंस और भैया संझा सवेरे ओका लगाओ और दूध बेचो भाई साहब, नंबर एक का बिजनेस है। हमरे गाँव दो चार जने करत है। नहीं भैया, भैंस के साथे भैंस होए के परत है। अच्छा। हमरे बस के नहीं बा। तो एक काम और है। हाँ। है मोबाइलिया से जौन पिक्चरिया देखत सुबह, हम देखित है यूट्यूब पर भैया, यही से प्रैंक वीडियो बना बना लाखों रुपया लोग कमात हो। अच्छा। हाँ। हाँ, ई वाला ठीक बा, कैसे हुए वहाँ? तो हमन यही है कि हम पकड़ी थन कैमरा और कोनो प्रैंक वीडियो बनाओ। प्रैंक मतलब कि सामने वाले के साथे वीडियो बनाओ, ओका पता ना चले। नहीं यार, केउ मारे वारे लागे, तू ऐसे बताओ। बा यार, कस के मारे लागे, जैसे बात बिगड़े लागे, मार खाए के नौबत आवे, तैसे बताओ, प्रैंक करथन, प्रैंक करथन, वो कैमरा लाग बाय, बस काम बन जाए। पैसा है? पैसा बहुत आए, हम कही ना, यार रोड पर से केहू आवे और वसे ओकर नंबर तू मांगो, और हम कैमरा लगाए वही पेड़ के नीचे लुकान, अब वीडियो बना लीजिए, बढ़िया लाखों कमावा छे यार। केहू होता नहीं बा यार। अब्बे आए, अब्बे आए। आवत बा बे, आवत बा। लौंडिया लंदन से लाएंगे, रात भर गेहूं कटाएंगे। हाँ, चलो, कैमरा चलाए हन। लौंडिया लंदन से लाएंगे। अरे दादा, पाए लागी। खुश रहो, खुश रहो। का भैया, पहचाना नहीं? हो दादा, इतना जल्दी भुलाइ गयो? हमला चश्मा ना लगाए, हमारा नहीं पहचान पावत हो। अरे हटो, हमें जाए दियो। अरे मैकू के बरतिया में हमहू तू सथवे तो चलत रहन है। अरे कौन मैकू? साल भर हो गया, हियाँ नेवता नहीं आवा। जाओ दादा, अरे हमहू तू डांस के रहन नागिन वाला, तू बीन बजावत रहो, हम ऐसे ऐसे नाचित रहन है। अरे भैया, हम कभो नाचे नहीं ना, हटो, हमें जाए दियो, देर होत बा। अच्छा अच्छा, ऊ मोबाइल नंबर दे दो अपन हमें। अरे हम मोबाइल नंबर चलौते नहीं। ओ होल दादा, मोबाइल नंबरवा दियो भाई अपन। दियो। मोबाइल नंबर हमारे पास नहीं ना। दे दियो दादा। अरे नहीं ना, जा भाग जाओ। क्यों, दूसरे को बता दियो। अरे दूसरे का, भाग जा, नहीं मारब जो चप्पल भाई, चार चप्पल मारब। शुद्ध हो जाबो। लौंडिया लंदन से लाएंगे, रात भर गेहूं कटाएंगे। हो यार, तू एकदम मारो यार। अरे यार, अब मार देते, तू कहा तो गड़बड़वा दे हन। और हम तुहे प्रैंक करे के रहा यार, नंबर ले लिए के रहा यार। जब मोबाइल नंबरो नहीं चला तो कहाँ से नंबर दे हमें वो? के देखे के व्यूज दे पे यार। देखो, अब हम करी तहन, अब की जाए तो देखियो, और वैसे वीडियो बनावे के बा। ठीक, लो, ठीक, लो। कैमरा पकड़ो तू, हम इठा खड़ा हैं। चले रहा जल्दी जल्दी। अब रुक जाओ कही थन, घामे में चलत चलत हमार पैर पिराए लाग। कहत रहन कि सुबेरन सुबेरे निकल लेओ, लेकिन ये हैजा काटा 170 वाली लगाए बगैर निकलत नहीं है। देखो दोपहरिया के बहार होई गई, अब हम कैसे चलब इतनी गर्मी, और बैठे तो नहीं आओ साइकिल पे। अरे हम कहत रहन तू बुढ़ाए गए हो। का कहो हैजा कटऊ, बुढ़ाए गए? अबहीं अगर एक चुटकी बजाए दी ना, पचासन लौंडा हमरे आगे पीछे टहरिए, बुढ़ाए तो तू गए हो हैजा कटऊ। अच्छा, अब हम बुढ़ाए गहन? अरे कहो दारू पिए रहन जौन तोहरे बाप का हाँ कह देहन, नहीं तुहे केहू पूछत ना, बियाह उआह हुअत ना, वहीं के लौंडे मजा मारते बात करत हो। चलो बैठो, हाथियों बैठा साइकिल आज हम चलाए दिखाए दी। देखा हमार मर्दानगी कितनी है। चलो। हम कहत रहन बुढ़ाए गए हो तू, देखो कितने धीमे साइकिल चलावत हो। अरे इतना तेज मन ना है हन, हाथी के बैठा के और कितनी तेज चले साइकिल। देखा था साइकिल रोवे लाग बेचारा। बहुत रोवत है, हैजा कटऊ। सुन लियो हमार बात, अब बोलियो ना तू, ठीक है? अगर बोलियो तो तू हम रास्ते में उतार देबे और तू अउबू तू ऐसे पैदल आराम से। अरे तो हमार डंडा न पकड़बू तो केकर डंडा पकड़बू? बात करत हू। ए, तोहार चप्पल गिर गवा है। चप्पल, चप्पल तोहार गिर गवा बाटे। हम आपन पहिने न भैया दोनों या। अरे हाँ, हमें लागत का कि गिर गवा बाटे। बड़ी दूर से आई हन। देखियो, हम तुमसे कहत रहे बुढ़ाए गए हो, हाथ गोड़ सुन्न, पता ही नहीं पउती हो, चाहे चप्पल गिर गए। वो तो का भल मनई मनई है, हाँ। दे दीहिन चप्पल लाइ के, दे दो भैया। हैजा कटउ, ई पैरे में का पहिने हन तोहार मुँह? ई हैजा काटा झूठ बोलत है कि हमार चप्पल गिर गया है। आए हैं बड़े, चप्पल गिर गए हमार। उल्टा तू आपन चप्पल नहीं पहिने हैजा कटउ। क्यों रे? काकी पाए लागी। हम पहचानू नहीं हमें लागत भाई। नमस्ते काका। सोहावल बजरिया मा नौतवा जोन मिला रहा, मैरिज हॉल बुक रहा, हुआँ हम तुम्हें देखे रहन भाई दुनो जने का। काला जाम खात रहे दुनो जने, गाजर के हलवा हम लाके दे रहन। ना पहचानू तू काका? नाहीं हो, पहचान तो ना है भैया। के हो तू? कहाँ पहचनबो काका, काफी दिन के तो बात होइ गए, लगभग दसन सालन के। और तोहार तो उमर होइ गए बाय, कहाँ पहचन। लेकिन काकी एक बात बताई, भले 10 साल होइगा बियाहे का, लेकिन आज भी तू ऐसे बनी है हो। क्यों रे? हम कहत रहे ना कि काकी कबो बातचीत करे, कोई अपन कांटेक्ट नंबर देती हो भाई, जैसे संपर्क हो सके, हमार तोहार वार्तालाप हो सके, हाल चाल अपने तो लिए थे। लाओ बताओ नंबरवा। बुरा ना मानो केहू। लाओ बताओ। दस अरे नहीं के, हमें इंसान, हमें मेहरारू छेड़खानी करा था। अब भाई यही लठिया तोरे मुँह में खोस दे बस, सारे नहीं के। नहीं। अब तो है, बैठ, बैठ जल्दी से साइकिल पर। छेड़खानी ना है काका, ये सब। अब उतर, उतर, अब नहीं, नहीं। ए, काका। भाग, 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 भाग। क्यों रे? अरे सारे तार हाथ गोड़ टूट जाए। बदतमीज कहूँ का। सारन के एक आँखी में हवा से सवार भए बाटे, तू हो लखा करत उधर है। अरे शांत रहो, खाली नंबरे तो मांगे रहा। साफ साफ बोलो कि तुम्हें जलन होती है। अरे सार 20 साल पहले नंबर तहार ले ले होते तो हम फुर्सत पाए होते हाथी घुमावे से। अरे गरमाओ ना दादा, गरमाओ ना। काका, काका, गुस्सा ना, गुस्सा ना काका, मारे ना, मारे ना, मारे ना काका। असल बात, गुस्सा ना काकी, क्यों? असल बात ना, वो हम आपके साथ एक ठे प्रैंक करते रहन है, एक ठे वीडियो शूट होता है, कैमरा इधर लगा बाटे, तो क्यों? कहाँ कैमरा लगा सारे? इधर लगा हुआ है। कहाँ? बुरा ना मानो, क्यों वीडियो बनाओ। तो है, कहूँ तो खास रे कैमरा लाग बा? नहीं। हाँ? ते सारे झूठ बोला थे, झूठ। कैमरा लगा हुआ है। हाँ? हम दिखाई दे रहे हैं। कहाँ लाग बा कैमरा? दिखाओ। कहाँ? कहाँ लाग बा, दिखाओ। यहाँ लगा रहा है। कहाँ गवा? लगा रहा था, तू क्या नहीं, लगा रहा, काका, काका, लगा रहा। तो हाँ, सारे हम चलो थाने में, थाने में जमा करके आइए का? बाबू, कहाँ गए यार कैमरा लेके? क्यों रे? अरे यार, मार दे तो उस वही काका लगा रहा है, इधर कहूँ पेशाब वेशाब करेगा, वहीं झाड़े कुल्ला लाग गए हुए। झाड़े कुल्ला लाग गए हुए। नहीं, नहीं यार। सारे नहीं के, यहाँ बिटियन के बातें छोड़ दो, यहाँ 40 साल के बूढ़ी हो, तुम्हारे सारे इतनी हवस भरी है तोरे आँखी में। नहीं, वीडियो बनावत रहे। वीडियो बनावत बा, फिर मारे सारे निकल। लाठिया पकड़ता है। छोड़ दियो, छोड़ दियो, अपने घरे में चला जाई, बाबू। जैसे भागे तैसे मारियो। चल सारे, ते। एक बांधी पेड़े में हम पहले। अब संझा तक तू सारे ऐसे बांधा रहबो ना, तब तार होश ठिकाने आए और करो छेड़खानी। अरे सारे हमरे ही नहीं समझ में आवत, अतनी उमरदार है गए हैं ये, और तू सारे जवान लज्जट्ठा, अब इनका छेड़खानी करत हो यार। नहीं, हम छेड़खानी नहीं करत रहन दादा, कि प्रैंक वीडियो शूट करत रहन बस। फिर झूठ बोले सारे तू हमसे। ये बताओ केकर घर के हो? बाप का नाम बताओ। हम नाव गाँव जान के काव करबो काका? काकी तुहिन बताओ, तो समझदार है, जवान जट्ठा है, उनका काका के समझाओ जो है। अरे छोड़ दो, बेचारा है, प्रैंक वीडियो बनावत रहा, हाँ, बताओ और तो। वो बेचारा है, तुम बेचारी हो, मारे में उठा डंडा, तुम्हारा दिमाग तार ताई होई जाए। और तू सारे शांति खड़ा रहो। काका हम बताई थे ना, पूरी जिंदगी हम प्रैंक वीडियो भाई साहब ना बनवे, हम थक गए हैं एकदम से। बबुआ हमें धोखा दे के भाग गया है। इंटरनेट पे डाली पैसा कमाई, बस वही का बनावत रहन है। फोन आवत है। केहू रिश्तेदारी। चुड़ैल। चुड़ैल? नहीं, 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 फोन ना उठाओ काका, काका, हमारे मेहरारू का है। तू हमार किडनी निकाल के अपने आप का संतुष्ट कर लियो। जो जावा गला काट डालो, लेकिन हमारे मेहरारू फोन ना उठायो। वो वाकई चुड़ैल के महारानी है। नहीं, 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 काका, रह दियो, रह दियो, रह। हेलो। कहाँ मरत हौ? अरे मरत ना है ये, हमार मेहरारू छेड़े हैं, इनका हम पकड़ के बांधे हैं अपने गाँव में। मेहरारू छेड़त हैं? हाँ। कहाँ है वे? अरे हम इनका गाँव के बहिरे बांधे हन, आओ छोड़ाई लेके जाओ इनका, नहीं तो हम इनका थाना में जमा कराए देबे। रुको भैया, हम आई थे, तो कुछ ना करो। ई हैजा काटा रोजे कौनो ना कौनो कांड करे रहत है। हाँ, हाँ, आओ इनका सुधारो तू। बहुत गलत काम के हो काका अपने जिंदगी के। चलिए, आज हम इनका बताए थे, ये रोजे कौनो ना कौनो कांड करे रहत है, काम के ना काज के, दुश्मन अनाज के। काका जिंदगी। कहाँ है? अरे या इधर घूम रहा है। या, या। ए महाराज, ए छिनरा। अब वो हरिया कहाँ मुँह लुकवावत हो? इधर आओ तो तुहैं हम बताई। सुनाई नहीं पड़ा? यहाँ आवत हो कि हम बाहर आई? भैया, फोनवा तोहिन उठाए रहे हो? हाँ, हमहिन फोन उठाए रहे हैं। का भवा है, कौन मैटर आए? हम अपन मेहरारू बैठाए लेके आवत हैं और ये रास्ता मिले जबरदस्ती रोकाए के, ओके बाद उनका कहत है, "तू बहुत जवान हो, हमका बुढ़वा कहत है," और हमें मेहरारू नंबर मांगत रहे। नहीं, सब गलत बोलता है, झूठ बोलता है, ऐसा करो। तो यहमन कौन बड़ी बात है, नंबर तो मांगे हैं, कौन पाप कइ दिए हैं? और नंबर मांग लेन का होए गवा? अरे अब बीच सड़क पे हमरे मेहरारू क हाथ पकड़िन है और गले लगा के चुम्मा ले लिहिन है। काका तोरे किया परे भाई साहब, बता के जिंदा कसम खा के कही, अत्तन बड़ा बड़ा परे, सब झूठ कहत बा बुढ़वा। सुन लियो बच्ची, हम इनके ऊपर केस करबे और इनका समझा दो, नहीं तो हम अब इनका थाने में ले जाए जमा कराई थे हम। हमरे मेहरारू के जौन पे यहाँ बुरी नजर से देखिए, या इनका समझा दियो, अपन नहीं तो मारे लगबे। नहीं, नहीं, ई बुढ़वा सरासर झूठ बोलत बा। असलियत हम तोहे बताई कि हम और बब्बू भैया गवा रहन वीडियो बनावे, प्रैंक वीडियो बनावत रहन, रास्ता में हम कहीं जी आए, ओकर सिर्फ नंबर मांगे के बा, बस ओकर डाल के यूट्यूब पर पैसा कमावे रहन। झूठ बोलत बा सरासर ई बुढ़वा। अच्छा, बुढ़वा झूठ बोलत बा। बच्ची, एकरे अंदर बहुत हवस बढ़ा है। हमार खूबसूरत जवान मेहरारू देखी नहीं कि लार टपके लागे एकरे सारे के। इनका समझाई दो बच्ची। खूबसूरत जवान? भैया, कहाँ है तोहर मेहरारू? या हमार मेहरारू। ये खूबसूरत जवान है। तब तो तू जरूर मारे वाला काम करे हो, हैजा कटऊ। भैया, डंडा दे तो। No, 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 no. हैजा कटऊ, तू ही बुढ़ियन दिखाई पड़ी है छेड़े के लिए। तू जवान छोड़, बुढ़िया का छेड़े लगे हो। ई हाथे का देख के काई आवत है। तनकी पेशाब करे चला गया ना, सुनवा गायब हो गई, कैमरा ले हम खड़ा। अब चल इनका बताई थे, चूतिया समझ ले एकदम से। का हो, तू यहाँ बैठा हो? हम वहाँ खड़िया एक पेड़ लगा, अपना भाग लियो। 2 मिनट का डुअल के नाम पेशाब करे, चूतिया बनाए रखे हो एकदम से। प्रैंक कीन जाए। सुन नहीं के वहाँ छोड़ के चला आए अकेले हमें। चूतिया बना ले एकदम से। No, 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 no. भाग जाओ तेरी कुकुरे की।